पढ़ाई करत है बिट्टी? हाँ भैया, 2-3 दिन के बाद पेपर होए वाला बा। अच्छा ठीक बा बिट्टी, पढ़ लिया, खूब मन लगाए के पढ़ा। फीस उस तो जमा कइ देहे है, और कॉपी वापी घटे, कलम अलम का जरूरत होए तो पैसा लइ लिहू हमसे। नाहीं भैया, अबहीं जौन लइके देहे रहे, अबहीं वका धरे है, अबहीं लिए जरूरत ही नाहीं ना। ठीक बा बहिनी, खूब मन लगाए के पढ़ा, जेतना तू पढ़बू ओतना हम तुहें पढ़ाउब। अम्मा बाबू तो नाय है बहिनी, लेकिन हम तोहार सब सपना पूरा करब। कौनो चीज के जरूरत रहे तो बेझिझक हमसे बतावा करा, हमसे बतावा करा, ना अपने भौजी से बतावा करा। चिन्नी गाड़ो नहीं के, बड़ी फिकिर रहत है बहिन के। जेतना बहिन कमात है दहिजरू, ओतना मेहरारू का ध्यान नाहीं देते। अच्छा बहिनी, हम जात हई कामे पे, और तुमका कौनो चीज के जरूरत रहे तो अपने भौजी से कहि दिहू। अच्छा, और मन लगाए के पढ़ियो, बढ़िया नंबर आवे के चाहिए अबकी तोहार। ठीक बा भैया। अब हाँ, खाना वाना खाए लिहू टीम पे, नाहीं पढ़तीन रहा। खाना वाना खाए लिहू, छिन्नी गाड़ो। अच्छा हे मलकिन, हम जात हई कामे पे। बिट्टी से काम वाम ना करायु ज्यादा, काहे से एकर पेपर होए वाला बा। इम्तिहान होइ जाए तो फिर टहल वहल करे। अबहीं एका एक्को टहल करे दिहू ना। तू तो यस कहत है, जैसे यनही से सारी टहलिया हम कराई थी, हम कुछ करबे नाहीं करी थी। अरे नाही भाग्यवान, तू तो वन्नासे रिसियाई जाती है। अरे हम ई ना कहत है कि हमार बहिनिया टहल ना करे, टहलिया करे ना तो सीखे कहाँ से? लेकिन ओकर पेपर नकचान बा, जनती है पढ़ाई लिखाई कितनी कठिन हुआत है। नाहीं, हम पढ़े लिखे हइये नाहीं त का जानब, न पढ़ाई गयन और न फेल भयन, त का जानी? करिया अच्छर भैंस बराबर हम हइये है त का जानब? बतिया तो वैसे सही कहत यह, पढ़े हइये ना हो, पढ़ाई के कदर का जानबू? का उ कहे? अरे हमार कहे के मतलब पढ़ाई लिखाई में बड़ी मेहनत ही लागत है, तो बिट्टी के पढ़ाई दिहियो और काम वाम जौन रहे ओका तू कई लिहियो। यस लागत है कि जैसे तू ही बिट्टी के फिकिर करत है, हमका बिट्टी के फिकिरिये नाहीं रहती। चला है बड़का उ बने। अरे जेतना ख्याल हम रखी थी तोहरे बहिन के, ओतना केहू रखत ना होए कौनो भौजाई। आ तुहे ऐसा लागत है कि हम इनका मोहाबा नाहीं करी थी। अरे नाही भाग्यवान, हम जानी थी तू हमरे बहिनिया के बहुत माना थी, तबे तो निधर के चला जाई थी हम कमाए। अच्छा ठीक बा, अब हम चलत हई, नाहीं तो लेट होइ जाए। खाना पीना खाए लिहो और बिट्टियो को दे दिहो खाए ली, नाहीं पढ़े में व्यस्त रहत है तो खाती वाती नाहीं टीम पे। तुमका लागत है कि हम तोहरे बहिनिया खाना ही नाहीं देती है? जवन जवन बात तू कहत है, जैसे हम इनका दुश्मन होई। ओहो मलकिन, हमरे हर बतिया के तू उल्टा अर्थवा काहे निकाल लिया थी? हमरे बहिनिया के तू हमसे ज्यादा मोहा, ऐसे बढ़िया बात का होई? लेकिन हमार फर्ज रहा एक दाएं तुमसे कह दिहन, हम जात हई अपन देखियो घर दुआर। हाँ जा, घर दुआर कहूँ उड़ी नाहीं जात बा, जा कमा। गजब मेहरारू बा दादा, हर बाती का उल्टा ही अर्थ निकारत। गए उछिन्नी गाड़ू, गए उछिन्न भये। ए हदिया खा महारानी के मास्टराइन बने बैठी है। हे महारानी हे, कलेक्टर बने जाती है का पढ़ी लिखी के? अरे भौजी, कौनो कलेक्टर बनब बहुत बड़ी बात ही हुए। मेहनत कइके पढ़ब त एक दिन की जान बनिन जाई। कलेक्टर बनी जा चाहे प्रधानमंत्री बनी जा, बिटिया के जन्म लेहे है तो बिना बर्तन मांजे खाना बनाए छुट्टी नाहीं ना। चली यहाँ बड़की मास्टराइन बने। कल्ले में उठा और जाए के बर्तन मांजा और झाड़ू लगावा, तब वही लागे बैठ के मास्टराइन बनी। अरे भौजी, परसों हमार पेपर हुए, अब हम आगे सैते लागत तो कब पढ़ब? काव कही? रतिया में काव करबू? रतिया में पहरा दियबू कि पड़ोसी के दरबार कूदे जाबू? चल के यह जूनी काम कर, राती में पढ़ियो। अरे भौजी, रतिया में पढ़ब तो हम कब सुअब? ई देखत यहाँ का हुए? कल्ले में उठ जाना है, अब्बा फिर गम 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 गिरे लागे, एका जान लिहियो। अरे नाहीं भौजी, मारियो ना, मारियो ना, उठत हई। उहै कहा बा ना, लाते के मनई बाते से नाहीं मनते। कल्ले में जात हो कि खड़ी होई के हमार मुँह लखतिया है। जात हई भौजी, लेकिन तुमका ऐसा ना करे के चाही। आज हमार अम्मा बाबू जिंदा होते तो ऐसा ना करती हूँ। माई दादा का नाम न लिहियो। अपना दोनों परानी तो चला गए, आ तुमका हमरे खोपड़ी पर मूंग दरे के ताई छोड़ के चला गए। अरे भौजी, ऐसा ना कहा कि जानबूझ के ना चला जात। अरे हम तो कहत ही वनी सथवा तुहू चली गई हुआ, तू तब्बो सही रहा, कम से कम तुमसे छुट्टी तो पाई गई हुई। अपना दोनों जने तो निपुर गए, और तोहरे दोनों जने हमरे खोपड़ी बैठाए के चला गए, तांडव करे की ताई। तू का तो जवन झेलत है तवन झेलती नहीं है, एक जने के बियाह गवन कई देहे है, वनहु के झेले के पड़त बा हमका। कल्लम जाती है कि ना जाती है बर्तनवा मांजे बाहर से तो कि लगाए दे मुगरी? जात है भौजी, जात है। किताब उताब फूंक दिया, बरी जाए। देखित कैसे मास्टराइन बना थी। लिया, पढ़ लिया अब, बनी जा पढ़ के कलेक्टर। पता नाहीं काहे हमार भौजी हमरे साथे ऐसे व्यवहार करा थी। जानत हइन कि हमार पेपर होए वाला बा, तब्बो हमसे काम करावती हैं। का हो मास्टराइन, फिर बैठ गई पोथी लइके? प्लीज भाभी, अब की कुछ ना गयू करे का, पढ़ाई दिया भाभी, हमार परसों पेपर हुए। प्लीज ना प्लीज। तू। ये दसवे पढ़ लिया, ओकरे बाद थोड़ा तुहे पढ़े के बा। चल के घर का चौका बर्तन करा। के करे? हम करब जिंदगी अब है? अरे नाई भौजी, हमार बहुत बढ़िया बढ़िया नंबर आवत है, फर्स्ट डिवीजन हर क्लास में आवत बा। हमार पढ़ाइया ना रोकू भाभी। अब्बे लगाओ दू चार मुगरा, अब्बे पढ़ लेबू नीक के, का बताई दिया था। एक किताब फूंक दिहन तब तू नाई मानियो, इहो फूंक दी का? अरे नाई भौजी, हमार किताब ये ना फूंकियो। त जा जल्दी, जेतना कहत है वतना करा, नाई अब्बे यही लागे फूंकब। ठीक बा भौजी, जात है, हम कुल काम कर लिया, लेकिन हमार किताबिया ना फूंकियो। हाँ त जा ना, का हमार मुँह खड़े होइके लखतिया, जा। भतार काटो, चली है नी एसडीएम बनाए। बनाई थी तू है एसडीएम। 12 घंटा ले बर्तनवे मांजत रह जाबू, तब खनवा कहिया बनी? अरे भौजी, झड़ुइया मार दिहन, पछवा लगाई दिहन, और दुअरवा बहार दिहन। अब कहे बर्तनवा मांज दिया, बर्तनवा मांज दिहन। अब खनवा तू ही बनाई दिया भौजी, हम पढ़ ली थोर थार। अब्बे बनाई दिया त चारों हाथे खाइयो। चुप मार के बर्तन मांजा और चल के खाना बनावा। ज्यादा हमका आर्डर लगाए ना, नाई धई के अब्बे हनी दिया दुई चार मुंगार। दी का दुई चार ठू तबे मनबू। अरे नाई भौजी, मारा ना, अब्बे बनाई लिया खानवा। हाँ, बनाए ना लिया, जाके बनावा। तोहरे नौकरानी नाई लागे ही, चलब हम तुमका मांजब, सैतब, बनाए के तब के खवाउब। चला बिट्टी खाए लिया। दहिजरू पुतऊ, आर्डर लगाए के गा रहे, तू कुल काम कइ लिहु, हमरे बिट्टी के पढ़ाई दिहु। आ हे नानी हे, अगर अपने भैया से कक्को बात बतायो, त यह जान लिहु, त यह जान लिहु, उनके जाए के बाद में तोहार कवन हाल होए। अबहीं त पाए नाई है यक्का, अगर बताए दिहु, त यही घरहिन में तुमका मार मार के यहीं गाड़ी लिया, अभी हो जान लिहु। ठीक बा भौजी, हम कुछ न बताओ भैया से। हाँ, अपन भला चाहे तो कुछ बताओ न की। बर्तन धोए के हाली से लेके जाओ, खाना बनावा, जात हई हम रील बनावे। हाँ? अबहीं हमका जानती नाई हम के हुई। अच्छे अच्छे कराही लगाई दी थी, ये काउने खेते के बेट हुई हुए। हैं? आज हमार अम्मा बाबू जिंदा होते तो हमार भौजी हमारे साथे ऐसा ना करती। हे भगवान, काहे हमरे अम्मा बाबू को बुलाए लिया अपने लगे? जैसे हमरे अम्मा बाबू को बुलाए वैसे हमहू बुलाए ले होता। हे भगवान, हमका तो अनाथ कइ दिया। हम जानत हई कितना कष्ट हुआ था। तुमसे हाथ जोड़त हई भगवान, और कौनो के दारा का अनाथ ना करे। अनाथ हुए के दुख हम देख लिहन। बर्तन तो धोए लिहन, अब चली हाली से खाना वो बनाई दी, जौने पढ़े के मौका मिल जाए रतिया में। मैं हूँ बौहर नई नबेली, सबको सबक सिखा दूंगी। मैं हूँ बौहर नई नबेली। हाँ, मैं हूँ बौहर नई नबेली, सबको सबक सिखाई दूंगी। मैं हूँ बौहर नई नबेली। सास करेंगी झाड़ू पोछा, ससुरू से बर्तन मंजवा लूंगी। तीन पाँच जो करेगी ननदी, खाना उससे बनवा लूंगी। तीन पाँच जो करेगी ननदी, हाँ, तीन पाँच जो करेगी ननदी, उससे खाना बनवा लूंगी। मैं हूँ बौहर नई नबेली, सबको सबक सिखा दूंगी। पतली कमर लंबे बाल, हाय रे अल्लाह, उस पे मेरी उम्र 16 साल। पतली कमर लंबे बाल, हाय रे अल्लाह, उस पे मेरी उम्र 16 साल। ये मुखड़ा चांद का टुकड़ा हो, मेरे नैन शराब के प्याले, जब जहाँ देखे मुझे मर मर जाए दिल वाले। ए मुखड़ा चांद का टुकड़ा, ए मुखड़ा चांद का टुकड़ा, हो मेरे नैन शराब के प्याले, जब जहाँ देखे मुझे मर मर जाए दिल वाले। भौजी हो, ए भौजी, खनवा बनाइ लिहन, अब जाई पढ़ी ली थोड़ी के। इतना बढ़िया रील बनावत रहन, मारू दिमाग खराब कइ दी। का वा, का कहत यहाँ? हम कहन भौजी खनवा बन गवा, अब जाई हम पढ़ी ली। देखी तो कई बजा। अरे मोरी मैया, ई तो 5 बज गए। आवत होइहैं कामे पर से। हाँ, हाँ, बिट्टी जा, जा पढ़ी लिया। अच्छा सुना, अपने भैया से कुछ बतायु ना, ना फिर जान लिहु मुंगरी का मार। ठीक बा भौजी, हम कुछ ना बताउब। अरे मोरी बहिनी, गाना गावत गावत गटई सुखाई गए हमार। चली देखी कुछ बनाए बा नंदिया हमार खाए वाई तिनची। चली थोड़ा थार खाए ली एकदम, तब के जब अब वो अइहैं तो फिर खाब। और हो मलकिन, बन गा खाना वाना? आई गया कमा पर से? हाँ, आई तो गयन। आज तो बड़े समकेरे खाना वाना बनाई ली। अबहीं की है बनावत है। चला भले समकेरे आज बनाई लिहे हो, आज हमरे भूखी बहुत जोर लाग बाटे। लावा परसा फिर खावा जाए। अब बिट्टी कहाँ बा? बिट्टी ना देखा दिया। बिट्टी तोहार पढ़ाई करतिया है। हई। बर्तन माजन, पोछा मारेन, चूल्हा पोतेन, दुआर मुहार बहारेन, गोबर बहायन, कोयर काटेन, सारा काम हमहिन करे हई। टहल करत करत हमार करिहाँव ऐंठि गए। तोहरे बिट्टी से एक्को टहल कराए नाय हई, जा पूछ लिया चाहे, दिन भर बैठ के पढ़त ही हैं। अरे नाही मलकिन, तोहरे ऊपर हमें पूरा विश्वास बा। तू हमरे बहिनिया के मानत हो जीव से ज्यादा। और का, तोहार बहिन हुए तबो तू उतना ना मानत होबा जितना हम मानी थी। अरे मलकिन, तोहरे यही बतिया से तो हमार जियरा एकदम खुश सा होइ जात है। अच्छा तू परसा खनवा, हम बिट्टी के बलाई ली, तब खावा जाए सब जने। हाँ हाँ, बलाई लिया, कब्बे से पढ़त ही है, कहि दिया हमें खाए वाए लिए तो पढ़ाए। दिन भर पढ़त पढ़त दिमागवो नहीं पगलाए जाए। केतना तू हमरे बहिन का ख्याल करत हू। सही कहत हई, ये सब मेहरारू ढूंढे से ना मिली हैं। तुहैं पाए के हम एकदम धन्य होइ गए। बिट्टी, ए बिट्टी, ए बिट्टी, आओ खाना खाए लिया तब पढ़ाई करा। आवा देखा तहार भौजी बहुत नीक नीक खाना आज बनाए बा, आवा खाए लिया। अरे भैया, आइ गया? हाँ बिट्टी, हम तो आइ गए कब्बे ना। चलो बैठा, खाना खाए लिया जाए। आवा बैठा बिट्टी, आवा, आवा, तोहरे पसंद के सब्जी आज बनाए है, मटर पनीर। हाँ? बताइयो ना कुछ नाई, फिर जान लियो। हाँ भैया, देखात बा सब्जिया बड़ी नीक देखात बा हियाँ से। चला खावा जाए। अब लखत का वहाँ बैठे बैठे, परसियो खबवा? अरे रहि जा, परसत हई, तू तो एकदम जीव का आफत ही कइ दिया था। देखी पहिले कौने में काव बाय। अरे बनाए तू हयू, तुहे पता ही नाहीं ना कौने में काव बाय। एक काम करा, इतना तुहे हड़बड़ी बा त आवा तू ही परस लिया। ए नाही त। अरे भौजी, तोहरे अगवा वाली भदेलिया में भात देखात बा, आ पिछवा में सब्जी बा, आ वहाँ आमलेट बना बा, रोटिया वही बगलिया धरी हुए। हमका यहीं से देखात बा, तुमका देखाती नहीं ना। अरे हाँ, हाँ, ध्यान आइ गवा। गजब, हमही बनाई कि अपने भुलाए जाई थी। अच्छा, अब याद आएगा तो लावा परस के दिया खाई। ए नाही तो मेहरारू कबुआ धन। अरे मालकिन, पहिले हमका खाए दे हुआ तू, अब्बे घटे बढ़े त के दे दोबारा? ई बतावा, हम तोहर हिस्सा खाए लिया थई का? सबेरे वही एक दाई खाए रहन है, तब से मुँहे तरे अन्न नाय गवा बाय। टाली से छुट्टी नाय पाएन त का ओ खाई? जा बहिनी, दिन भरे में पाँच दाई खाए हैं, हम अपने आँखी देखेन है, लेकिन देखा हमरे भैया से कैसे झूठ बोलती हैं। वाह रे भौजाई, इतनी कलाकार भौजाई तो पृथ्विया के कोनवा में न होइहैं कौनो। अब तू चाहत है कि हम यहू दुनिया वैसे भूखे रह जाई? अरे नाही महाराज। एक तो खटत खटत जीव निखरि जात है, दूसरे खाए बैठा तो तोहार दुनिया भर का नखड़ा सुना। अरे तो महाराज, पहिले तू ही खाए ले होतू, तबे हमें परसे होतू ददाई। कह दे होतू, तो हम ही तुहे परस के खवाए दे होई, तबे हम खाई थी। ना मने इतना तुहे बोला कवन जरूरी बाटे? अब जौन घटे बढ़े बिट्टी दई न दई है तुमका उठ के। अब लीला दिया खा। चला ठीक बा महाराज, जौन तू कहा वही सही। चला खा, खा बिट्टी खा, खाए वाए जात है पढ़, नाहीं तोरे पढ़ाई का काज होई। एक मोटकी त रोज कई नाटक हुए। हाँ, हाँ, हम तो खराब है ये है, हम तो सबके नजर में खराब है। का कहबा तब? भैया, तू जब जानत है, तो का जानी का मुँहे लागत है भौजी के। चुपाई मार के खाई लिया, वहरी हुआ खाई के। जब घटे बढ़े हमसे बताया, हम दे दिया। ठीक बा बहिनी, हम खात हई, तहू खा। उछिन्नी गाड़ू, खाली बहिनिन के चिंता रहत है, मेहरारू त कौनो परवाह ही नाहीं जैसे इनके। हाँ? बिट्टी, ए बिट्टी। अरे दीदी तू, ये अचानक कैसे? अरे बिट्टी का बताई तैसे, तुम्हारे जीजा बहुत हरामी आए, बहुत दुष्ट आए। ई का कहत हऊ दीदी? हाँ बिट्टी सही कहत हई, तुम्हारे जीजा बहुत हरामी आए। अइया काटा रोज दारू पी के आवत है, रोज हमका मारत है। काउ कही बहिनी, घर में एक मुट्ठी अन्न नाई ना कि हम बनाई के खाई ली। अइया काटा जतना कमात है वही दारू मुर्गा चिकन में चला जात है। एक ठी लड़का के दूध तक नाई लाई के दिया तो हैया काटा तो हमें काउ दे पेट भर के खाना। ए दीदी, कौने घर में तुम्हें माई दादा लई जाए के झोंक दीहिन? अरे बिट्टी, काउ करी, अम्मा बाबू तो अपना चला गए, हमका लई जाए के गड़हा में गिराए दीहिन। ए बिट्टी, भैया कहाँ गए? ए दीदी, भैया गए कामे पर। चल ठीक बा, अब भैया आवे तब उनसे अपन कुल मुसीबत बताई, कुछ तो मदद करबे करिहे भैया हमार। हाँ हाँ दीदी, तू रुका, अब भैया अइहे तो कुछ ना कुछ सहायता जरूर करिहे। अपन भैया बहुत अच्छा है। का बताई बहिनी, इतना कमीना इंसान हमका मिल गवा कि रोए रोए के हमार जिंदगी तबाह होइ जात बा। कौनो दिन ऐसा ना आइ जात कि बिना रोए हम बिताई दियती होई। घर में एक मुट्ठी अन्न नाई न बहिनी कि बनाई के खाई ली। जब पेटे में अन्न न जाए तो गेदहरा के दूध कहाँ से पियाउब हम बहिनी, बताओ तही बताओ। अरे दीदी, हम समझत हई, तोहर दुखा सब समझत हई। अइया काटा कमाए के दिया नाई करत, और उल्टे जब दारुया पी के आवत, हमका मरबो करत है। जब कही थी कुछ कुछ लाइ के दिया, बनाई खाई, एक ठो लड़िका बा वका खवाई, तो हमका मारे दौड़त है हैया काटा। काहे ना उठ के तुहू तनक दिया करतू, का करे डेरात हिउ? अरे बहिनी, अब अतना मोट टाट हैया काटा उ, अब कहाँ टिर्रही असी हम? एक झापड़ मार दिया हैया काटा तो हम झौरिया के गिर जाई थी। आ तू कहतिया काहे ना मरतू? हैया काटा जौन 200-400 रोज कमात बा, उहे मुर्गा मछरी खात बा, तो ओकरे ताकत ही ना रहे। एक दिन खाए के पाई थी बहिनी, 2 दिन उपासे सोई थी। कवन हिम्मत रहे, कवन ताकत रहे हमरे कि वकै हैया काटे के सामना कर पाऊ। 3-4 दिन से अड़ोसे पड़ोसे मांग मांग खाती रहन, अपने लड़िका के खवावत रहन, मांग मांग दूध पियावती रहन। त काली राती कुछ छिन्नी गाड़ू आए त हम केहन लाए के हमका राशन दिया, सब्जी लाए के दिया, हम खाना बनाई खाई, ऐसा ना चली। बस वही ताए बहिनी हमका बलबे मारिस हैया काटा, लतवउ लाए, हथवउ लाए, डंडउ लाए, मार मार के हमार एकदम देहिया नाश कर दीस बहिनी। आही रे मोरी मैया, जा दीदी, हम का बताई, इतना तू काहे बर्दाश्त करतिया? अरे बहिनी, बर्दाश्त करत करत एकदम हारि गएन, वही के मारा भाग गएन हम, वही के मारा भाग के आवत हई। अब रहे उ छिन्नी गाड़ू वही अकेले। सही करे दीदी, चली आयो। अरे हे, हे। अरे बहिनी, अचानक कैसे पधारी दिहिउ? अरे भौजी, यही ननकन एक दवाई लिया आए रहन, त हम कहन कि चली तिनची भौजी वौजी से मिले आई। खाली मिले आए हउ, तब का करे इतनी बड़ी बैग भर के लाए हउ दादा? अरे भौजी, ननकने के चड्ढी वड्ढी आई हम धरे हई, हरदम हरदम बदलक परत है ना, वही मारे ढेर के लाए आए हई। वाह रे वाह, ई का बा दादा, तोहरे अखिया के लगा कैसे चुअटी लागी बा, एकदम करिया होई गवा बा, करिया भुजंठ। अरे कुछु ना भौजी, एक दिन वही जिनवा पर से गिरी गई रहन, चोटाई गए रहन, उहे होए। ई हथवा वथवा कैसे खरुए उठा बा तोहार, मारे नह के लाग बाय। अरे कुछ ना भौजी, एक दिन गए रहन सरपत काटे हुए छनिया छावक ताई ना, उहे नुए लाग होए। का करे इतना झूठ बोलती है? साफे साफ कहि नाई देतिउ कि हमार मर्दा मार के खदियर दीस, वही से भाग के आवत है। अरे नहीं भौजी, ऐसन कउनो बात ही नाई ना, वै तो हमका बहुत मानत है। भलकू अवई नाई दियत रहे, जबरदस्ती आयन। हम कहन इतना दिन होइगा भौजी खियान आइ गई, जात हई हम सबसे भेंट भांट का। अच्छा, अबहीं यही बतलाती रही अपने बहिनिया से, हम सुनेन है। अब हमसे दूसर मेर बतलाई लागी। नहीं भौजी, झूठ ना बोलत हई, सही कहत हई। मारे वारे ना है, झगड़ा वगैरह ना भई बा। चला बढ़िया बा, झगड़ा कई के ना आए हो, ना मारे पीटे हैं। तब अब तो भौजी के देख लिहियो, भौजी से मिल लिहियो, अपने बहिनिया से मिल लिहियो। अब इहे पतरकी गल्ली पकड़ा, अब फट से निकरा, यहाँ रुके जरूरत ही नहीं ना। अरे भौजी, इतनी दूर से आवत यहाँ दीदी थकी हारी, एक गिलास पानी ना दिहु, तुरंते कहत यहाँ निकरा। किताब लेहे बैठे बैठे जज भय है भतार काट। तुहका तो बैठाए के खवाउतिन है, चली एनहु बैठाए के खवाई। तोहरा खर्चा देखी, आ इनका बियाह गवन होइगा तो चली अब एनहु खर्चा देखी। अबहीं अतनी गर्मी ना होती, बाकी मार ढकासी होई गए होई है। जा वहीं कहूँ नलका वलका लाग होए रही, पानी पी लिहु, जा। अब इतना बहुत कई लिहु नैहर। अरे भौजी, ऐसे काहे कहती है? अबहीं भैया से ना मिली है, भैया आए जाए, वनहु से मिल ली तब चली जाबे। भैया यही जूनी ना आई है, संझा ले आई है, तबले का तू यहीं बैठी रहबू? जाए अपन घर दुआर संभारा। अरे भौजी, संझवा ले रुकिन जाब त कवन बेजाही होई जाए। अब संझवा ले रुक जात है, भैया से मिली ली, अब तब जाब। साफे साफ कहतू काहे ना कि भैया से आए है नुअत लिए? सोचे होबू चली भैया का ठगी लाई, तब वही लागे आई। लेकिन हमरे रहते एक्को चवन्नी पाए गयू त कहियो। कल्ले पतरकी राह पकड़ा और जैसे आए वैसे निकल लिया हियां से। जाती आ कि धक्का मार के भगाई। कोहा भौजी, काहे अत्ती मचाए देहे हयू? हमार रहकु त भारी उनके हयू। एक दिन की ताई हमार बहिनी आए बा त वहू तू नहीं छोड़ती है। तोहरा अकेले घरा ना हुआ जानियो, देखित कैसे हमरे दीदी भगावत हो। हो देखा, यही हमका आई है ज्ञान दिए। चलिन जाओ ना, दोनों जनी कब्बे खदियारी दिया। कैसे खदियार देबू? हमरे माई दादा घर हुए, तू ही ना बनाए है। चलो दीदी, चल घर में बैठ, भैया दूध दूध पियाए दे, चल पानी वानी दे दी पी ले। इनके बात ही बना जाता है, इनका यही से सहूर बा, ऐसे हमरे साथे करा थी। हो देखा, हमरे साथे दादागिरी। लिया भैया, केहू देखात नाय ना, कहाँ गए मलकिनिया? अरे मलकिन, कहाँ गई हो? एक लोटा पानी ले आओ चिंची। भैया। करे बहिनी, ताई हियाँ कैसे? अरे भैया, उ छिन्नी गाड़ा पी पी के बहुत मारत है। लड़का के दूधे के पैसा नाई ना हमरे लगे। भैया, कुछ पैसा वैसा हुए तो दे देते। एकर तबीयत खराब बा, दवाई नाई करावे के पैसा बा हमरे लगे। का बताई बहिनी, हम अपने माई दादा की जाति एतना भोगत हई। का जानी कवने घरे तैका लई जाए के फेंक दीन। हम ना जानत रहन सार एतना दरुहा सरबिहानी करी जाए। करे बहिनी, कमात अमात नाई सार? कुछ नाई भैया, जवन कमाबो करत है तवन उ छिन्नी गाड़ा कुल पी लियत है। अरे भैया, हमरे बिटिया का मारत है। एतना गिर गवा बा सर? हे मामा, पापा मारा दिन, मम्मी का मारा थे, हमहू का मारा थे। अरे हमार बिट्टी, ना रोवा बिट्टी, तोहार मामा अबही जिंदा हैं। ए बहिनी, तू रोवा ना, आजे हमका पगार मिली बा। और अबही तोहरे भौजी से बताए नाय है, तोहर भौजी जनबो नाय करत। कुल 15,000 के तनख्वाह मिली बा बहिनी, हना लिया 10,000 तू लइ लिया और 5,000 में हम अपने घर के खर्चा चलाइ लिया। लिया 10,000 धइ लिया, 5,000 अब तोहरे भौजी के दइ दिया। जल्दी से धइ ले, तोहर भौजी देखइ ना पावे, ना उ दिए ना दी। अच्छा, त हमरे चोरी चोरी हियाँ ई कुल हुअत बा। ए लावा यहरी करा कुल पगार। हियाँ हमरेन घर का खर्चा नाय पूर हुअत बा, एनहू आइ गई यही में भीरी लइके। मनसेधू नाय कमात बा, दारू पी के मारत गरियावत बा, ताहे इन भैया के, भौजी के हम हिस्सा लिए। जाए कहूँ मेहनत मजूरी कइ लिया। का रे मलकिनिया, ई का तैं कहत है? तू तो चुप्पे बैठा रहा उछिन्नी गाड़ू। एक्का चवन्नी अगर दिहा तो फिर जान लिया तोहार खैरियत ही नाई ना। का रे हरामजादी, हमार बहिन हुए, आज उ कष्ट मा बा, तो हम ओकर मदद नाय कइ सकित? अल्ले पैसा दइ देना, अब्बे तहिका वलार दियब यहीं। तू का वलार देबा उछिन्नी गाड़ू? तुहिन का धइ के अब्बे हम यहीं गिराइ दियब, ज्यादा बोलबा तब। एक पैसा ना दियब, चल थई धइ लियब बक्सा मा, देखित कैसे दिया थे। बड़ी आए है हुआँ से भैया से मदद मांगे। अब का होए भैया, भौजी तो कुल पैसा लइके चली गई। तै चिंता ना कर बहिनी, हम भाई होई तो भाई के फर्ज निभाउब, चाहे जैसे निभाउब। ई मेहरारू हमार बहुत दुष्टी बा, कौनो न कौनो दिमाग लगावे के परे हमका, नहीं तो ई ऐसे माने वाली बाई ना। अच्छा बहिनी, तै रोवा ना, जा खाना पीना खाइ ले और आराम से रहो। देख सबेरे तक हम कुछ इंतजाम करी थी। रुकी रहा मटका, बताई थी हम तोहका। हेलो, हाँ, अरे भैया, ऐसा ना कहा। अरे नाही भैया, ई काव कहत हा? ऐसा नाय होइ सकत। अरे माई हो माई, बचे गया आशा नाय ना। अरे भैया, काव बताई, लेकिन ये जइहैं कैसे? हम लइके जाबे न करब। नाही भैया, ना जाई पइहैं। अरे काव भा, कैसे बतलात हया? कुछ हमहू बतउबा? अरे बापा रे बापा, बचे का आशा नाय ना आए। चला, भगवान उनकी आत्मा का शांति दिए। अरे उछिन्नी गाड़ू, केकरे आत्मा के शांति दिया थया? कुछ हमहू बतउबा? अरे मटकी, तुहर माई बीमार यहाँ है, अस्पताल में भर्ती यहाँ है, बचे का आशा नाय ना उनका। अरे मोरी माई हो, ई काव कहत हया? हाँ मटकी, सही कहत है, अस्पताल में से फोनवा आए बा हमरे लगा, बहुत ज्यादा सीरियस है तुहर माई। लेकिन हम मटका तुमका लइके जाए ना पाउब, काहे से हमें बहुत अर्जेंट काम बा। काव कहे? हुआँ हमार माई मरती बे, आ तुमका अर्जेंट काम एक परी बे। कल्ले में हमका लइके चला हमरे माई के देखावे। नहीं, रहे दिया मटका, कौनो जरूरी ना तोहरे माई के देखाई का। मरे खाइए बाटे, मर जइहे तब वही लागे जाइब। काव कहे? सही तो कहत है मटका, काव करे जाबो ना सही कहे। जाब, जाब तो जाब। हम कहत है ना जाए के बा, जब हम लइन ना जाबे त कैसे जाबू? जाब, का तू ना ले जाबा तो हम ना जाए पाउब? बसे से चली जाब, जात है यही लागे जाब। कहत है जाए, गोड़ निखारियो ना मटका, जाइयो ना, बताए दिया था। जाब, देखित के हमका रोका था, केकर माई दूध पियाए हैं। वो देखा हमार माई मरती बा, हम देखे ना जाई, हम जाब यही लागे जाब। जा मटका जा, यह तो हम चाहत रहन कि तू चली जा। बिट्टी, ए बिट्टी। अरे वाह भैया, गजब दिमाग लगाया, भौजी भगतई भागिन। ए बिट्टी, कुल 10,000 बा, हाली से मोरियाए के धई ले, नाहीं तुहर भौजी कहूँ लौट के आए ना जाए, आए तो झूठे करकसा मचाए दे। बतावा ले, हमार बहिनी इतना तकलीफ मा बा, और इनके हरामजादों के मारे हम ओकर मदद ना करी। चल बिट्टी चल, तैका बसे बैठाए दी और आराम से तै चली जाए। हाँ दीदी चल, चल बसा पल्ले हमरे सब सामानवा कुल धै आई। हे भैया, भगवान करे तोहरेन खान भाई सबका मिले। लेकिन बहिनी, वकरे सारे के जाती अगर तू घरा छोड़ देबू, तो उ सार घरा वारा बेच के पी जाए। जा, वका सुधारे के प्रयास करा, चाहे मार के, चाहे पीट के, चाहे जवन कई के वका सुधारे के परे सुधारियो। और कौनो दिक्कत होए तो हमका बतायु। अगर सरऊ मरिहैं तो मारियो, गरियइहैं तो गरियायु, और ना जीत पायु तो हमरे लगे फोन किहू, हम तुरंते आउब पुलिस लइके। ठीक बा भैया। अच्छा चल बहिनी, नाहीं बसा अब छूटी जाए। बतावा ले, सड़की पल्ले पहुँच गएन तब हमरे याद आवा कि एक्को चवन्नी लेहे नाय है। आखिर हमार माई बीमार बा, त ऐसे छूछे हाथे जाबे हम? 50,000 रुपया धरे है पेटीएम चोराई के, जात है उहे लइ लियब तब जाब अपने माई के लगे। कम से कम पैसा कौड़ी दियब तब तो हमार माई जाने कि हमार बिटिया हमार सेवा पाती करे आए बा। चली पैसवा लइ ली तब जाई। अरे मोरी मैया रे, ई दशा देखा। हमरे जाते भर मा ये उछिन्नी गाड़ू हमार घरे लुटाई दिया था है। हरामजादो, एको शब्द बोलियो ना त फिर ठीक ना परी। अब्बे नैहरे कौनो परेशानी हुअत त तोहरे 50,000 निकर जात। अब हमार बहिन तकलीफ में बा, ओका 10,000 दियत है त तोहार जीव निकर जात बा। कमात हई हम, घर दुआर हमार, बहिन हमार, काहे ना मदद करी? चल रे बहिनी चल, तहिका कौनो दिक्कत होए त आधी रात के हमरे लगे फोन करे, हम तुहर मदद करब। इनके डैनियों के कहे से हम ना करब मदद तुहर।